का भे मोटका, तुमका अब का होइगा? आय, हम जानत रहिन हियाँ तुम अइहा, तो तुम्हार ऐसे मुँह बनी जौन है। यही के मारा कहत रहिन है कि अब आई हो हुआँ से निकल आई हो तो अपन यहीं रहो, कौनो जाए घरे जरूरत नहीं हवे, छोटकी है अपन संभारे है, अम्मा का बहिनी का देखे है, लेकिन तुम मानियो नहीं, दौरी चली आयु। ए जी, हम आए तो गएन है, हमका हियाँ आवे में कौनो दिक्कत नहीं, उ नहीं हवे हमका। हम यह तुमसे कहा चाहित है ना कि अब हम बम्बई न चलबे, हम यहीं रहबे जौन है। हाँ, नहीं तो हम बम्बई न चल पउबे अब। ई का कहत है मोटकी? बम्बई काहे न चलिहे? का होई गवा? बम्बई काहे न चलिहे, बताओ हमका। आखिर ऐसन का बात होई गई जौन बम्बई न चलिहे? फिर यहाँ रह के नरक झेला चाहत है? अब हम नहीं चाहित कि हमार महतारी तुम्हें साथे वही मेर व्यवहार करे और तुम हियाँ परी रहा, ठीक है? अब एक ठो बिटिया है, अब पहिले तुम वहीं अकेले रहो, कौनो बात नहीं रहा, अपन चाहे जैसे काटियो रहियो, अपन सहियो महतारी के हमरे, बहिनी के हमरे अत्याचार, लेकिन अब नहीं बर्दाश्त होए, सब समझियो। अब बिटिया बा हमरे एक ठो, अगर बिटिया के हमरे कुछ वो करिहैं तो हमसे बुरा कोई होए ना, पहिले बताए दीत है। हे जी, ई बात नाई है, जौन है, हमका लागत है सासू अम्मा आ बहिनी जौन है बदलि गई हैं। कुछ तो उनके साथे ऐसन भा है जौन पंचे बदलि गई हैं जौन है। आ उ दिन हम पंचे जब आयन है, जब सासू अम्मा, अब तुम्हरे जौन है बहिनी जाती रही हमें, तो वो सब जनी बम्बई शायद आवती रही हमें। हुआँ जौन है अपने नैहरे नहीं जाती रही सासू अम्मा रिसियाई के छोटकी से। कुछ तो ऐसन करिस छोटकी जौने से सासू अम्मा होरी यह मेर परेशानी है, अहियाँ से हमें सबके लगे आवा चाहती रही। ई का कहत है मोटकी? आय, अम्मा उम्मा बदलि गई हैं? हम मानिन नहीं सकित हवे, समझियो। छोटकी का ऐस कह दी जौन अम्मा उम्मा बदलि गई? आय, अम्मा उम्मा बदलि नहीं सकत है। उ छोटकी के साथे वैसे करती रही हुई हैं। जानियो, नहीं विश्वास है तो पूछ लिहो जाए के छोटकी से पूछ लिहो, चाहे अम्मा उम्मा का देख लिहो, दुइ चार रोज भी तो रहबे करिहो, देख लिहो, परख लिहो, ओके बदिया जौन है निर्णय लिहो, ठीक है। तुम्हार मन कही चले, मन कही ना चलेउ, लेकिन एक बात ध्यान राखे रहे, हियाँ रह्यो तो हमरे बिटिया के कौनो तकलीफ ना हुए पावे। तुम चाहे जौन तुम्हरे साथे अम्मा उम्मा करिहैं, हम ओकर जिम्मेदार अब ना होबे, ये हम पहिले बताए दीत है। तुहे नाई लागत है कि सासू अम्मा शायद बहुत परेशानी रही, दुबरानी है, एकदम से देखत है कौन मेर भय बाटी। कुछ तो बात है जौन है, अभी ना हम पता लगाए लीहे, हम मनबे ना, हम बम्बई अबकी चले ना पउबे, ठीक है? हाँ, तुमसे कही थे तुम रुपया उपया पठवा करो, बिटिया का कौनो दुख तकलीफ ना हुए दियाबे जौन है। हाँ, नहीं तो जब से बिटिया है तब से जौन है बच्ची जौन है और सासू अम्मा सब जनी मार ओकर बहुत देख रेख करत है, नहुआउब धोवाउब, बच्ची कुल कपड़ा लत्ता छाँटत है बिटियावा के अपने, और खाना पीना खवावत है अपने हाथे। ओकर कुल करत हमें तब, जब से आए नहीं है तब से हमें बिटिया का कुछ नहीं करे के परत है। ठीक है मोटका, तब देख लियो अपन, जस तुम्हारा मन कही, हमका कौनो एतराज दिक्कत नहीं हवे। बस हम ई चाहित कि तुमका सबका कौनो परेशानी ना हुए और हमका कौनो दिक्कत परेशानी नहीं है, ठीक है? ठीक है, तू आराम करो, हम जाए किंचा देखी सासू अम्मा का करत, छोटकी न हुए तो सासू अम्मा से पूछी कि आखिर बात का है, जौन हो कहे तना वे परेशानी रहती हैं। ठीक है? ठीक है मोटका, जाओ, जौन तुम्हार मन कहे तौन तुम करो, हम तुमका कुछ कहबे ना, लेकिन ई जाने रहो, बस तुमका सबका तकलीफ ना हुए, बस हम यह चाहित है। अब हम जानित है मोटका, तुम अम्मा उम्मा के हमरे तकलीफ हम देख ना पइहो, जौन है तब तुम हियाँ रुकी जइहो, यही मारे हम तुमका हियाँ लावा नहीं चाहत रहन है। बम्बई में रहियो, आराम में रहियो, अपन करत रहियो, खाती रहियो, दुई कौर हमहू के बना बनावा मिलत रहा, हमहू के आराम रहा है। लेकिन हियाँ जानित हियाँ रह जइहो तो फिर वह तकलीफ झेले के परे कुल, ओके बदिया फिर अम्मा जौन हवे, ओकर इहे तुमका यह जौन है, हाँ नहीं तो। घुमा ले हमें नतिनिया का, कहाँ कहाँ ले गए रहे घुमावे बिटिया? जौन हमें नतिनिया का देखत है, मुँहा हो लाल होई गए है घामवा मा। हाँ नहीं तो, मिनहा करे तुमका कि घामवा मा हमें नतिनिया का ना ले जाओ, जौन है। अरे दादी जी, मुझे बहुत मजा आया बुआ जी के साथ घूमने में। और पता है दादी जी, बुआ जी मुझे बाजार लेकर गई थी, वहाँ जो है वो कहते पानी पूरी खिलाया और चाट खिलाया, बहुत अच्छा था, बहुत स्वाद था। हमरे सासू अम्मा बच्ची होरी हमरे बिटिया के केतना ख्याल रखत है, ध्यान रखत है। आ का जनी काहे अपना सब जनी कौनो चीजिया कहा चाहत ही हमसे, लेकिन जौन हवे छोटकी आई जात हवे तो नाही कही पउती। लागत है अब हमरे सासू अम्मा होरी बदलि गई हैं, एकदम बदलि। हाँ नाही तो। हे बिटिया, कुछ नीक चीज लइके खवाए दिहे होते नतिनिया के हमरे। आए तुम वहाँ बजारे का चाट वाट खवावे लागियो। शहर कहर मा रहाए वाली हमार नतिनिया जौन है, इका कुल खवाओ, तबियत खराब हो, नुकसान उसकान करे कुछ तो जौन है, इका कुल ना खवावा करो, फल वल लइके खवावा करो, जौन फायदेमंद रहे। बाहर के चीज, चाट वाट, पानी पूरी उड़ी, समोसा मोसा ज्यादा नहीं खाए चाहिए। इका कुल खाए जौन है, तबियत खराब होत है, और जौन हवे फिर शरीर फूले लागत है, तो इका कुल ज्यादा ना खवावा करो। अबहीं लड़िका है, थोड़ बहुत होई के कब्बा कबार के, ठीक है। अरे अम्मा, हम का करी, जौन है जिद करे लागी तो हम कहे चलो खवाए दीत है। बाजार तक धीरे धीरे ऐसे चलत चलत चली गएन बुआ भतीजिन जौन है। अम्मा हो, हमार गोड़ पिराए लाग, थकि गएन है, जाए तो हम बुआ भतीजिन थोड़ी देर आराम करबे आपन, ठीक है? ठीक है, जाओ कमरा मा लइ जा बिटिया, इहो के पहुड़ा देउ, आराम कइ लियो, तुमहू आराम कइ लियो, जाओ जौन है। हाँ, नाहीं तो बाकी जौन टहल है तौन हम पाछे का कइ लियाबे, जाओ तुम। हाँ, चलो बुआ जी, सोते हैं अब हम दोनों, जो है सो जाते हैं थोड़ी देर के लिए, नहीं पापा मुझे गुस्सा पड़ेंगे। केतना सुंदर हमार नतिनिया बोलत है एकदम। हाँ, नाहीं तो शहर कहर के रहे है, फायदा रहत है, लड़के वड़के किंचा बोले चाले ठीक ठाक से सीख लियत हैं, जौन है। हाँ, नाहीं तो अब गँवई गाँव को रहा नहीं चाहत है बहिनी, आपन आपन परिवार लेके सब शहर कहर मा रहा चाहत है। हमहू अपने दुलहिन के साथे बड़ा ऊ करेन रहे बहिनी। का करी, बतुआवा चाहित है उसे, लेकिन ऊ छोटकी पतोहिया हमार आइ जात है, खड़ी होइ जात है, तो कुछ बोलो नाहीं सकित है बहिनी, नहीं तो हमार पंचन के दुर्दशा होइ जाए, दुर्दशा होइ जाए महतारी बिटियो के, जब बड़की पतोहिया चली जाए तो। हाँ, नाहीं तो अबहीं तो किंचा बहिनी आराम है, बड़की पतोहिया जब से आए है तब से पेट भर के खाए हो पिए के मिलत है। हाँ, नाहीं तो। ई का कहत है सासू अम्मा, पेट भर के खाए के मिलत है जब से हम आएन तब से। छोटकी खाना वाना नाहीं दियाती रही इनका पंचन का। आ ऊ तो कहिस कि किंचा देर होइ गया बनावे में दिना। आ जौन हवे रिसियाई गई बूढ़ा, आ जब से हम आएन तब से तो खाना पीना बराबर दियात है, कुल करत वरत है। का बात है आखिर, हमका पता लगावे के परी। ला छोटकी नाहीं बा, सोवती रही है, किंचा पूछी तो सासू अम्मा से कि आखिर काहे कि यह मेरे कहती हमें। ए सासू अम्मा, सासू अम्मा, का भा है? आए सासू अम्मा, हम जब से आए तब से देखी थे कि तू हमसे बात करा चाहत ह, लेकिन छोटकी के आगे कुछ बात नहीं कह पाऊ तू। सासू अम्मा, का बात है, बताओ हमका। ए दुलहिन, कौनो बात नाहीं है बच्चा, जा तू आराम करो जाए जौन है, नहीं तो अब छोटकी आ जाई, देख ली तुम कहिया हमरे लगे तो बोले लागी। दुलहिन जा, जा तू हियाँ जाओ, आराम करो जाए के आपन। हे सासू अम्मा, का तकलीफ है, ऊ का बताओ हमका, ठीक है? हम आराम आराम करे न जाबे। अब बताओ आखिर बात का है? आ छोटकी ना आए जाए जौन है, हम छोटकी के देख के आएन है, उ सोवत है, हम तुमसे बातें करे आएन है। बताओ सासू अम्मा, का बात है? हे बच्चा, का बताई तुमसे, बड़ा तकलीफ दियत रही छोटकी हमका, हमरे बिटिया का बच्चा, बहुत तकलीफ दियत रही है। अरे हमारे मैया रे, आ छोटकी भौजी अब जो जानी जइहैं, तो दादा हमका सबके फिर रहकुत न लगइहैं। हाँ, नाहीं तो बड़की भौजी का ये तो चली जइहैं जौन है। ई का कहत ह सासू अम्मा? तो सबका खाए पिए के नाहीं दियत रही? सही सही बता सासू अम्मा, का करत रही छोटकी? अबहीं तो कुल चीजें तुम्हार पंचन का करत है। पहिले का करत रही सासू अम्मा? हे भौजी, कुछ नाहीं करत रही अम्मा का आदत आए। हाँ, नाहीं तो कुछ नाहीं करत रही भौजी छोटकी। जैसे अबहीं करत ही वैसे तो पहिले करत रही है। ई तो अम्मा का आदत आए जौन है। हे बच्ची, डरा ना, तुम्हरे छोटकी भौजी सोवती हैं, ठीक है, हम देख के आवा है, जौन है, अबहीं वो उठे वाली महके ना हुए, हम जानित है उनका। बताओ का बात है, जौन है, डराओ ना तुम पंचे। हे बिटिया, अब चाहे जौन होए, बड़की पतोहिया के हमका बताई दी, पूरी सच्चाई बताई दी, नहीं तो बिटिया हो, बाद में बहुत देर होई जाई, जौन है, तो कुल उरागा होई जाई। हमार बिटिया हो, चुप रहा तुम, हमका बतावे दियो कुल अपने बड़की पतोहिया से। हे दुलहिन, जौन तुम्हरे साथे हमारी बिटिया करिस है, वही हमरे साथे करती रही दुलहिन। सोझे खा भी नाहीं दियती रही हमें। आ जो काम परा रहा तो खबा लेके जब बैठी भूख लाग रहा खाए, तो छोरी लइ जात रही वह नून मिर्चा। आ जौन हवे कबो कबार भरता दइ दियात रही, नहीं टमाटर के वह चटनी, रोटी दइ दियात रही, सूखी सूखी बासी रोटी। चाय के साथे सबेरे वह बासी रोटी हम महतारी बिटिया के दइ दिए, एक दो रोटी बच जाए तो दोपहरे वह दइ दिए, कहे एक एक रोटी खा लिए जा। पेट भर के खाना नहीं मिलत रहा दुलहिन, सगरी टहल हमहू महतारी बिटिया मिलके करत रहिन, एक टहल नहीं करत है। ओ दिना हम पंचे नैहरवा नहीं जात रहिन, हम अपने रिसियाए को नहीं जात रहिन, ओकरे चोरी भाग के तुम्हरे लगे बम्बई आवत रहिन दुलहिन। हमार बिटिया कह दे तुम्हरे लगे फोन लगाइस, तुम फोन नहीं उठाए तो हम पंचे कहन चलो तोहलिक फोन ओकरा जाए, तोहलिक उठइहैं कि ना उठइहैं, बाद में उठइहैं, जब देखिहैं करिहैं तब तोहलिक बम्बई पहुँच जावा जाए, कौनो मेर कइके ढूँढ़िया लीन जाए। चलो माफी मांग लिया बे, अपन पतोही लगे रहबे चल के। बस दुलहिन और कौनो बात नहीं रहा। का कहत ह सासू अम्मा? जो तुम हमरे साथे करत रही, वह छोटकी तुम्हरे साथे करिस। आखिर काहे छोटकी यह मेर करत रही तुम्हरे साथे? ओकरे साथे तो कौनो चीज तू नाहीं करी है, तो उ काहे का यह मेर करत रही सासू अम्मा? हे हे भौजी, कहाँ जानो तुम सब जनी बड़की भौजी के साथे करियो है, वह चीज हम तुम्हरे सबके साथे करबे, कम से कम तुम्हें सबका एहसास हुए। लेकिन भौजी, जौन छोटकी भौजी कहे, भले हमका सबका लागे गलत है, लेकिन गलत नाहीं रहा है। अगर वो हमें पंचन के साथे मेर न करती तो हमका सबका एहसास न होत कब्बो कि हम सब जनी तुम्हरे साथे का का करे है ना। एकरे नाते छोटकी भौजी गलत नाहीं है भौजी। हाँ, लेकिन जन हमें ई मेर तो नहीं उनका कहे के रहा ना, करे के रहा। सास आए रही तो उनका नंद आए रही हुए, छोट बहिन के समान तो रहे, महतारी समान ही रही हमें, तो कोई यह मेर करत हवे? भले हमरे साथे सासू अम्मा चाहे जौन करिन रहे, लेकिन उन्हें तो यह मेर नहीं करे के रहा है जौन है। हाँ, इतना बड़ा पाप कैसे छोटकी कइ सकत है? हे भौजी, हम तो सबसे झूठ बोले ना, हमार पढ़ाई वढ़ाई कुल बंद होइ गए। जब से तू बम्बई गई रहे लागे, तब से हमार ये पढ़ाई वढ़ाई कुल बंद करवा दी छोटकी भौजी। फीस उस नाहीं भरती रही हम। बड़के भैया के पास फोन करके पैसा मांगत रही फीस खातिर, लेकिन फीस उस नाहीं भरती रही। पढ़ाई वढ़ाई बंद होइ गए रहा भौजी, कुल बंद होइ गए रहे। घर के टहल अम्मा के साथे मिलके करती रही ना हमें। ठीक है सासू अम्मा, रो ना, हम छोटकी से बात करित है, दोबारा तुम्हरे पंचन साथे यह मेर न करी। अहे सासू अम्मा, अब हम बम्बई जाबे न करबे, हम तुम्हरे सबके साथे रहबे, अपन बिटिया लइके जौन है, हाँ नाहीं तो। हे दुलहिन, बेटवा लेकिन ना मानी ना, ओका यह लागी कि हमार महतारी फिर तुम्हरे साथे अत्याचार न करे, उ ना मानी दुलहिन, जौन है, उ रुके न दी तुमका, अब बच्चा रह जाबू तो ठीक रहे। बहुत तुम्हरे ऊपर समझ लियो कि बहुत बड़ा एहसान कर देबू हमरे ऊपर। बच्चा हमार बिटिया सही से रह पाए ही घर मा, नहीं चली जाबू तो छोटकी फिर के जाने वैसे करे हमार बच्चा, या तो फिर हमहू का हमरे बिटिया का लिहे चला अपने साथे वहीं। ठीक है सासू अम्मा, रोवा न जाओ अब, बच्ची तुहू ना रो, ठीक है, हमार हम सब ठीक होइ जाई जौन है। को का रोवे का कहूँ जाए कोनो जरूरत नहीं हवे। हम बम्बई उम्बई न जाबे, हम अपने यही परिवारन के साथे रहबे, छोटकी यहीं रहे और छोटकी सुधरी जाए जौन है। चलो ठीक है सासू अम्मा, अब तुम पंचे जाओ आराम करो जा, हम जाइत है छोटकी से बात करित है, ओका समझाइत है हम कि यह मेर नाई करे के चाही जौन है, हाँ नाहीं तो। हम तकलीफ दिहे रही बूढ़ा ऐसे, अब आज अपने ऊपर परा तो माई बिटिया का बहुत तकलीफ आता है। हम ना कहबे छोटकी का जौन कहिस तौन नीक करिस, लेकिन तुम हो सब हमरे साथे कम नाई करे रही है, हाँ नाहीं तो। हे बिटिया, चलो अब आराम होइ कर कीन जाए। जौन है बड़की पतोहिया जाए ना जौन है बम्बई, अब अपने सबका आराम होइ जाए, हाँ नाहीं तो। हाँ अम्मा चलो। छोटकी, ए छोटकी, छोटकी। हाँ बड़का जिज्जी, का है, कोनो काम है? हे छोटकी, हमार ना तुमसे कुछ बात करे के रहा हमें बहिनी। हाँ बड़का जिज्जी, बताओ का बात करे का है? यह बहिनी हम पूछा चाहित है, काहे का बूढ़ा का बच्ची का इतना परेशान करियो है? यह मेर तोहे नाई करे के रहा जौन है। के कहत रहा बड़का जिज्जी? बूढ़ा तुमसे कुछ कहिन है का? हाँ छोटका, आज हम बूढ़ा से बात करेन, हम उन्हें बहुत, जब से आए हैं तब से देखी तो बहुत परेशान रहते हैं। अब हमका लागी कि अब की बूढ़ा बदली हैं, बच्ची बदली हैं, तो वही के मारा उनसे हम बात करेन तो बताइन हमका कुल तुम्हार बतिया जौन है। तो यह मेर तुमका नाई करे के रहा बच्ची हो, बूढ़ पुरनिया मनई आए, सास आए, महतारी समान है, वह बहिन समान है आपन, तो काहे के यह मेर करियो? हे बड़कई जिज्जी, तुम भुलाए गयो का? जब तुम्हरे साथे बूढ़ा करिन रहे, और उनके साथे हुआ इतना जरूरी रहा, जानियो, नहीं जिंदगी भर तुमका बम्बई रहे के पड़त। हम जानी थे बम्बई में कैसे रहे के रहत हवे, जानियो, किंचा भरे कमरा रहत हवे। ए, नहीं तो घुमाओ, यहाँ से वहर घूमा, बस उतना ही रहत कमरा, जान है। ये नहीं है फैलहरे वाली बैठी जाए हुआँ को मनई एक को, जानियो, यही के मारा हम ई कुल करेन है बूढ़ा के सथवा, जौन है कि अब कब आओ तो अपन आराम से हियाँ रहो, बूढ़ा उन्हन के सबक मिलब जरूरी रहा है। जानित है छोटकी, हमरे साथे बूढ़ा बहुत अत्याचार करे रही, बहुत उ करे रही हैं। यही मारा तो तुम्हरे बड़े जने हमका हियाँ से लिहे गवा रहे हमें, जौन है। लेकिन बच्ची हो, तुमका एह मेर ओकरे के नाई रहा, लेकिन चलो कौनो बात नहीं, जौन करी तौन करी, अब ना कुछ करी वरी, ठीक है। अब उनका सबका सबक मिल गवा है। नाही बड़कई जिज्जी, अब कुछ न करबे, अब ठीक से रहबे, हमहू जौन हवे टहल बूत कइ के करित बाटे, अब हम अपना से सही से रहबे। बस तुम्हरे साथे ई देखत रही, अब की आई है, अब की वही मेर न करती जाए, यही के मारा जौन हम ओका कुल उनके पंचन के साथे करेन है, ठीक है। कौनो बात नहीं छोटका, ई तो सही है बात कहा था, उनका सबका सबक सिखाब बहुत जरूरी रहा, उ चीज के एहसास देवा बहुत जरूरी रहा है, लेकिन ज्यादा नाई ओकरे का, देखो कितना दुबराए ओकरी गई हमें जौन है। और अब हमहू जौन है बम्बई ना जाबे, अब सब सही होइगे, हमहू यहीं रहबे अब। ई तो बहुत खुशी के बात बतायो बड़कई जिज्जी, अब बम्बई न जइहे, यहाँ रहिहे, बहुत नीक लागे तब। हाँ नाही तब, अब काहे से बूढ़ा सुधरी गई है, बच्ची सुधरी गई है, आ तुमहू रहिया, बिटिया हियाँ रहे, तब तो बड़कई जिज्जी बहुत नीक लागे जौन है। हाँ बहिनी, तो हम जौन कहबे तौन तो हमार कहा मनिहो कि ना मनिहो? काहे न मनबे बड़कई जिज्जी, तुम कहा तो बताओ तो तुम हमका, का करे क है हमका जौन है। हाँ तो बच्ची जौन हवे, बूढ़ा से चलो माफी मांग लियो, बच्ची से माफी मांग लियो, जौन करे है ठीक है। काहे से बूढ़ा बच्ची हमसे माफी मांगिन है, तो तुमहू जौन गलती करे हो तौन माफी मांग लियो चली के, ठीक है? और सब कुछ ठीक ठाक हो जाए, सब यहीं अपन हंसी खुशी से रहा जाए। ठीक है बड़कई जिज्जी, चलो हम माफी मांग लेइत, हमका कौनो नहीं हवे, चलो। हाँ चलो छोटका, हम तो जाना रहन के जाने ना माफी मांगो तुम, लेकिन हमरे एक दाईं कहे मान लिया तो बहिनी, यह हमरे लिए बहुत है। चलो मांग लिया, चले बहिनी, जौन है हम पंचे छोट हन, वो सब बड़ी हैं, हमें सब माफी मांग लियाबे तो हमका पंचन को कुछ दिक्कत नहीं है। अरे चला बड़कई जिज्जी, माफी उनसे का, जिससे कहा तिससे हम मांग लिए चल गए। ए नहीं तो तुम हंसी खुशी से हियाँ रहो बस हमरे साथी, और हमका कुछ न चाही। बिटिया, हमरे तो डर लागत है, पता नहीं का बतुआत हुए मोटकी छोटकी से, पता नहीं का कहे छोटकी जौन है, हमरे तो बहुत डर लागत है बिटिया। हे अम्मा, डेरा ना भे, बड़कई भौजी हैं जहली तहली तो नाई कौनो डर है। बड़कई भौजी चली जइहें तो भले कौनो चीज करे छोटकी भौजी, नहीं जहली बड़कई भौजी हैं तहली तो उनके हिम्मत न परे। ए सासू अम्मा, सासू अम्मा। का है दुलहिन? का होई गवा? अरे बूढ़ा, हमसे बात करो का बड़कई जिज्जी से बात कइ रही हो तुम? आए, हमसे बात करो। छोटकी का बोले लाग, हमसे तो कहे चलो माफी मांग लेत है, आई अब का कहि रही हवे। ए सासू अम्मा, हमका माफ कइ दियो, ठीक है? हमका तुमका, बच्ची का परेशान करे कौनो इरादा नहीं रहा, लेकिन देखत हन बड़कई जिज्जी के साथे तुम पंचे बहुत दुर्व्यवहार करत रही हो है। यही के मारा तुमका सबका सबक सिखावे के मारा हम ई करेन रहे। अब देखो बड़कई जिज्जी आई, अब तुमका पंचन का देखिन कि बदल गई है, तब वो बम्बई जाए के नहीं कहती है, बम्बई न जइहें, बिटिया हियाँ रही, बड़कई जिज्जी हियाँ रही हैं। का कहत है दुलहिन? सही में नहीं जइहें बड़की पतोहिया हमार बम्बई? सही कहत है? अरे अब हमरे बात में नहीं तुमका विश्वास होई रहा का? तो पूछ लियो बड़कई जिज्जी से, तुम्हरे सामने खड़ी हैं, पूछ लियो, न जइहें बम्बई। हाँ सासू अम्मा, अब हमहू बम्बई न जाबे। 1 इंचा भरे का रूम रहा है, उमहन न बनावत बने, न खात बने, न पहुड़त बने, न सोवत बने। हमार देह पिराए लागत है, यहाँ फैलहरे अपने घर में रहते रहिन हवे, आ यहीं रहबे अब। सही में दुलहिन, चलो बहुत अच्छा है बच्चा, नहीं जइहे अब तो, हाँ नहीं तो। अहे बच्चा, हमहू का माफ कइ दिया जा, हमहू पंचे वही में न करबे, तुम्हरे सबके साथे कौनो चीजिया न करबे। तब इमहन माफी वाफी मांगे कौनो बात नहीं है सासू अम्मा। अब हम जौन गलती करें तौन हमार माफी करो, जौन तुम पंचे गलती करे वह माफी होई गई। अब सब हंसी खुशी से रहा आपन। हाँ भौजी, बतिया तो सही है कहत हो, हम पंचे बहुत गलत करे रहिन बड़की भौजी सथवा, लेकिन चलो कुल अच्छा होई गए। अब हमार भतीजनिया हमरे साथे रहे आपन, यही हमहू बुआ भतीजिन आपन रहबे। ए, तुमका हियाँ को राखी जौन है, तुमका पढ़ाई जाए का है, ठीक है? जौन पढ़ाई बंद करी, ओका पढ़ाई पूरा करो, और हियाँ से तुम्हार बियाह गौन कीन जाए, अपने घरे निकरो। हमरे, मोरे बूढ़ा के सथवा तुमका रहे के नहीं जरूरत है, जानियो। अरे बच्चा, तुम तो जौन मेर बोल देतू हो कि मनई डराई जाए, ए नहीं तब। चलो सासू अम्मा, अब सब कुछ सही होई गवा है, अब सब हंसी मन खुशी से अपन रहे, जौन है साथे सब है। ए नहीं तो केहू का परेशान कइके केहू का कुछ मिले उले वाला नहीं है। हाँ दुलहिन, ई तो सही है कहत हो, अपन बच्चा तुम्हार सबका जस मन कहे तस करो खात जा। हमका का है, हमका जौन हवे ये दुई जून के रोटी आ एक धोती चाहिए, और का हमका जौन कुछ करे कुछ थोड़ो है। अरे वाह, अब तो मैं गाँव में रहूंगी, मुझे बहुत अच्छा लगता है यहाँ पर। अब मुझे बम्बई नहीं जाना पड़ेगा, बहुत अच्छा है। मैं बुआ के साथ रहूंगी, चाची जी के साथ रहूंगी, अपनी दादी जी के साथ रहूंगी। हाँ बिटिया, तुम्हरे बगैर तो घर सून रहा हवे। ए नहीं तो अब आई गए तुम पंचे, अब ठीक होई गवा कुल।